बतावा, इतना उर्दी नोचे के बाटे है, केउ देखात ना बे। एखे हमरे बुढ़वा कनचोदवा भी हो, का जनी कहाँ मरत रहत है। बिलान रहे, पता ना चले कुछ करे के बा कि नाय करे के बाटे है। एहर क ओहर मर जइहीं का जनी कहाँ, जब बुढ़वै नाय सुनत त पतोहिए का सुनही? हैं? का जनी कहाँ ई बिलान रहत है। हम केतना करी भगवान, हमार करत करत खीस निपुर जात आटै है। हैं? गए हम अकेले खेते में से काट के लई आए हैं। हैं? अब केउ देखात नाय बा कि हाँ नोचाए कि ना नोचाए। अब हाँ बनाई के धाई दा, सालन है, बरा है, हेई है, हाउ है, खाए बदे कहे तो चच्चर मुँह कई के खइहैं। एखे हमरा जौने कुकुरा बा कनचोदवा, हैं? बतावा ला, इतना कुल नोचे नाचे के बाटे है। दुइ ठी, इन्हन दुइ मिला हैं, कौनो न बिटियवा सुनत बा, न पतोहिया सुनत बा, हैं? हम केतना काम करी भगवान, हमार त खीस निपुरत करत करत, हैं? केउ ओनान नाय देत बाटे है। उफर पराई जाए भगवान, हम केतना करब। अब हाँ बनाई कौनो चीज धाई उठे, झुरवाए पखवाए के दर के धाई देबै, त खाए बदे माई हेई बनइ नाई, अम्मा हाउ बनइ नाई, खाए बदे खूब मन होत है सबके। हैं? अरे भौजी, ए भौजी। का हो देवर? का करत है? देखत नाई है, ये तोरत ही उर्दी। उर्दी तोरत हूँ? हाँ। कैसे तू चला है? आ? कैसे तू चला? हम कहे चली भौजी से तनी मिल लेई, तो तू उर्दी तोरत हूँ। का मिलबा? आ? का मिलबा? बड़ा मिलल लाग बता। अरे पगली, हम कहत ही कि ऐसे आवत जात भौजाई हऊ, पास परोसे के मिल लेत ही। कामे काजे के ना दुश्मना नाच के। आ? एक काम ना केउ करत, खाली बसी। अरे काम उर्दिये तो नोचवावत ही ने, उर्दी तोरत ही, कहा तोहे तोर दे। का हमें तोर दिए बा? एके बतिये कहत ही, काम नाय करत ही। एके तोहर भैया बहन कुछ सुनवाइये नहीं, नहीं एके काम करे, का जानी कहाँ गहन चाय पिए, सुलगावे बदे। भैया के छोड़। हाँ। हम त बाटी ने। हाँ? तू बाटा का करबा? बतावा। एक बात बा भौजी, कहा? जब से तई आए हमरे यहाँ न, माल भरे परोसी ही। हाँ, हाँ। अरे हमरे गाँव के किस्मत खुल गई, नक्शा बदल पगली। सही में? तोर पगा पड़तई ने। हाँ, बतावत ही कि चार चांद लग गए। यही पे हमरे एक गाना याद आ गिरी भौजी। गावा देवर। का सुनाई? सुनावा। हाँ? सुनावा। अरे साचे कहूँ तोरे आवन से हमरे, साचे कहूँ तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। अरे गउँवा में आई बहार भौजी। ने, ए घर था भूतन का डेरा, जब से भया तुम्हरा पग फेरा। दुनिया बदल गई, हालत संभल गई, दुनिया बदल गई, हालत संभल गई। अरे अनधन के लागे भंडार भौजी, अरे उर्दी के लागे। ए भौजी, अउर ठीक बा? ठीक त बा देवर, लेकिन अगर केहू सुने ना, केहू देखे त का सोचे, बतावा? हाँ? केहू अगर देखे त का सोचे? अच्छा, डेरात है का तई? डेराब ना का, अगर तोहर भैया ही देख लेही त हमार बोकला छोड़ाए लेही, जाना। अरे हाँ, भलके बाटे नहीं घर है? बाहर गहन चाय पिए। चाय पिए गहन? ठीक बाटे, तो वो जात हैं चाय पिए, हमहू निकल जाई बाएं काट के ने। जैसन तोहार मर्जी का, हम तो कहत हई। अच्छा देवर। आवे ने, हाँ। अगर आवे काहे करे, अगर केहू कहबो करे तो कह दे कि उनके बाबू के पितरन के तारे पानी दे के बाटे, पितरन के चढ़ाई ही। हाँ। और वह जौन बाटे, वही बिना उर्दी मांगे आए रहे। ओए बच्चा। हाँ? कोए बूढ़ा। हाँ? तू तो बजर छिनार है, तू कहाँ बैठल है आई के ये, हाँ? अरे हम छिनरन का अध्यक्ष लगाता ही सब जनता हो गए। अपन परसोइया कुटा लाला तू जोरहरिया में जाए के नहीं, बुढ़िया के मरते तू कितना हरामी हो गया, तू हो है, जो का ठुमक रे? बैठे, का इनके बैठे हो? ला शर्म लगे तोरे? अच्छा, हम कुटा रहे, तै कैसे देखे? देखे नहीं, जो कल देखे ना, गउँवा में शोर हो गया, बुढ़वा कुचायल हा। कहत रही, ई बदे चला जाता, ना सुने ना। गउँवा वाले जान के हैं। नहीं, जान ना गए, हे, देखा, हमारी के बिटिहनी छेड़ देला, तू का बैठौले हो? बैठा, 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 बैठा। ऐसन काम तू करत है? यही बिने निकले, यही हम जानता हूँ, जेकरे घरे देखत है ना, सच सुन ले। जेकरे घरे ना के रहत, हम ऐसे हाल चाल पूछी थे। खड़ी दुपहरिया में तू आओ तो उर्दल्ला ही है, तोरा तो तुम्हें वो उतना बड़ा दुआर ना नजर आइलो तू यहाँ। ये हवा लागत रहा, तुम हवा कहीं बैठ बड़का हवा ले, तो पुरवा है तो बैठल हुआ ना। दुल्हनिया अकेले देखे तब चाहे हम कहीं जाने हम कहीं लगत के जान वहीं के हो। तोहरे मौत में कीड़ा पड़े, अरे मौत में कीड़ा ना पड़त कंचदाऊ। आई हन हमें उही में का बनवाई के भगवती लाई तू जाए। कम थोड़ी ना हो। का करे है? कुल कला हम देखत है, समझलू? ना का, खाली कहवावा जाने लू। 12 बजे रात के पिछड़वा का करत रहलू तू, हाँ? अगली साल ऐसे बुढ़ऊ जब कमाए गए न कलकत्ता, ठीक है? हाँ। 12 बजे रात के हम पिछवारे तू, ये कुतार का बन का भना जाना थी का? और तू हमें सौर सिखावे, देवरा से मत बोल, इनसे मत बोल, हाँ? हमें सौर सिखावे रू, बड़की सौर सिखवैया भरू। अपने खुदा ना। हरदम तू हमका गलतई बनवत रहा तू बस। जाना हन बुढ़ऊ? हाँ। बाबू, उनके लेकर देखा बहन, ओ बहन परसोइया मरायल वहीं, अथुआ में का बजड़वा में। तू केकरे छिनरवई है? ये बैठौले, ये बतियावत हे देख अरे बिटिया। माई, अच्छा पहले बिटिया उटिया मत कर। जब जानत ही एकदम क्रेटर, मतलब ओकर नेचर हरामी ह, क्रेडिट एकदम डाउन ह, त का ओके वो बैठावत ही, जेकर दरवाजे जाला ना, तेकर घर के बहिन बिटिया छेड़ देला उ। आए के बैठ गया, हम जानत नाहीं रहत का करी। तू बैठौलू तो हमने बैठ गया, बैठा दूर, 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 दूर कह के हटा देला तू। चुप रह तू बिटिया, तो हो उही के नाहीं बोलत। अरे माई, हम बोलत ना आइब, ये चार लोग देखिए, कहीं ई चार दुआरे ना समझ में आवाला कि सही बात ना फैलाला, गलत बात सन्नाम हो जाए अंदर से। ई तो शर्म ना लगे, हम अपने तो सन्नाम होबे करी, और हमारा आवे वाला कुल जौन लड़की लड़का हुआ, जिंदगी भर ताना सुने, तो बुढ़िया ऐसे रहा, तो ददिया ऐसे रहा है। तो यह कहवावत है ने ना, बस और कुछ नहीं। कहवावत है। तब का? ये इनका उर्दी तोरे का कतो जगह ना मिले, ले आई ने बगीचा में तोरे। बगीचा है। अरे, उतना बड़ा बरंडा ह, मड़ई ह, कुल ह, उधर नाहीं तोड़त हो, तू काहे यहाँ आके जंगल झाड़ी में तोड़त हो? हमें वहीं नाहीं निक लागत, कुल दुआर गंदा हो जात। निक लागल, तुहे तो खाली बाहरे बाहरे निकल लागल ने, बाहरे निकल लागल। हमें ना निक लागत है, देखा माई। अब ये केहू देखी तो सोची एकर घर में बिटिया पतोह है, उ मालूम है जवान जवान लड़की लड़कन के छेड़ला खाली, पतोह जहाँ देखी। अरे, तो बहनी जात जात कह के गयल के हम तो सोचली वही लड़किया के नहीं हो ह। जल्लू? अरे, हे दे। ना, ई जौने के सब मरायल है। काहे ओकरी के नाम सुनी तोर बुढ़ियो हो गए। अच्छा, ई है जौन जोन्हरिया पकड़ा हाँ, है। वही के लेके बैठल लारी जौन का वो बरसा नाम है कुकुरा। अरे, तो ये ओके तोह पता अगले सनिया का भला लेक मिलक साथे पकड़ाए ला, ओकर आधा बरवा कुल छील देला, जौन के पतोहिया, मखजू पतोहिया के साथे। अरे, वो हरामी, इनके समझावा, इनके कलौता के। ए माई सुन, हाँ? तोरो कुल बरवा छील दिए, या कोई चुन्ना लगा दिए, या कोई करखा लगा दिए, माला के जूत हुआ, चप्पल के जूता पहना के पूरा गाँव नंगा करके घुमाई में नीक लगी? नाहीं बेटी, जा। हाँ, तो सुधर जा। अब हम कहते सुधर जा, हम जाए थे माई वहाँ, उमर सहेलिया हे बोलौले देख से। बेटी ने एक दिन हमार आए रहा, जाने, कहत रहा कि बड़ा नाम कैले ने, सुन पहले, बता, सही सही तोरन से बतावत ही। एक दिन आए रहा, कहत रहा, "भौजी, आपन नंबर दे दे तू।" जाने? तो कहाँ मोबाइलिया से चलावली रे माई? तो हम कहा पतोहिया के नंबरवा दे दिहे। अगर हमारा फोन आल कलौता ना, तू जाना तोहर काम जानी है। हमारा नंबर ना रहा, जानू कि नहीं? ए, मैंने क्या जेकर नंबर दे देलू उठाई के? तू लंबर उनका का कर दे देलू, आपन लंबर देले हो तू, दूसरे का लंबर का कर देव गइलू? कहत रहा ना, हाँ। एक दिन वो बहनी जौन खाए जात है लबलत्तावा, हाँ। हाँ? हमें लिया रहा लबलत्ता, काहे हला भौजी खा ले। लबलत्ता चाटत है, लबलत्ता चाटत है, लबलत्ता हो जाई। सोच ले। अगर हमारे नंबर पर ममा फोन कर ले ना, वही दिन देखा तोरे बेटा तू बल भर कुटवाई। भैया से कह दे, ना माने तो हम जात ही लावा तो प्रीतिया बोलावा था, हम जात ही लावा ओकर कपड़ा खरीदो, ठीक है? बैठ मत, जो घरे में ढाल दे, हम नहीं तो रच के, नो चेक रच के नहीं, ये काम करे, यहीं तो खाना पानी बिस्तरा लगा, यहीं रह तू कहाँ? यहीं रहा। हे, थोड़ा नोच ले। जबले जीबू ने, जबले तू जीबू ने, तब तक चबाए जाबू हम। हे, के करा? Hello, hello. अरे भौजी, अकेले ही है अबई? एक मिनट। बोला। हेलो। हे भौजी, बाटे अकेले ही उगई? के बोला? अरे बबऊ बोलता ही। अरे मेरी माई रे। पतोहिए गए तोर? हाँ, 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 हाँ। हाँ? हाँ, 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 हाँ। आई? आवा। अच्छा, अच्छा, आवत ही, आवत ही। देखत है, फोन कइ देस कि रे। ऐसे, ऐसे मोबाइल लेके ही रहे, हम बांस लेके आवत ही, अगर घसकलो तोहरो वाट टगरी तोरब। अबे देखो, अबे मुँह तक कौन ड्रामा ना रह जा, तुरंत ही यहीं अगले बगल लखत है। हटा, और ये सरका हमारा कपड़ा छोड़ा। बोलाए के कहा था वो हर सर के, हाँ? अच्छा, कब ले रही हूँ? तोसे जरूरी बतिये थे, भुलवा गरे पगला, काहे रोवत हऊ? हमार पतोहिया कितना बोलत बा। अरे पतोहिया का तोहरे आगे, हमरे आगे बोले? हे देखा, हम बदनाम भले यही, लेकिन उम्मे के ना यही पगली रे। हाँ। हम बड़ा सज्जन मनई हैं। हाँ। हम जे देखत है प्रधान उरधान देखत है, कहत है ना बार बैठे पानी उनी पी ले। अब तोहार पतोह तोहे हमें गलत समझे जानू। हम ई सोची थे कि मान ल अगर पैसा कौड़ी कौनो कमी धमी होय और कौनो बात होय तो भौजी हमसे कहे, तै गलत जिन सोचे हमसे, जाने भौजी। ना, तू कहीं कहाँ मरान कुटाना, हमरे वो अरे मराए के तो माल हमार रियाज बनी बाटे, जहाँ जाए तहाँ चल लात पाए, तू बात ना ने, हमार सहुरवई कुछ ऐसन बे, लेकिन तू अपने विषय में गलत जिन सोचू, जानू। का भरोसा तू हमको मरवावक तो उन्हन बोला थी ना मैं। ए, बोला जे तू पगलऊ, हम तू मिलत जुलत रहबे। अरे यार, कुल बसवा कवन काट लेइ गेल हो? देखा रे मोरी माई, एक हमार आदमी पता न कहाँ घुमाला, और बांस देखत है कुल काट लेइ गेल। ए भाई, आई का करता है? ये भाई, बसवा कुल काट अरे बांस छोड़। हाँ। अरे का बताई बाबू। हाँ, का भाई? अरे वो दूसरे जगह के लगे बैठे हैं, एक मेहरारू बाटे, हाँ। ओका पटावत है। अरे। अब हाँ, तोर पत्ता कट जाए। अरे बाप चल, सनसनाई, चल। चल, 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 आओ जल्दी। भौजी। हाँ? का ओका तो चूड़ी तोर बड़ी बढ़िया बा ना? ई तोहार भैया ना लई आए रहन बाजारे से। हाँ? अरे भैया, तेमे जना अपन दिल छाप दे, हाँ? जा अब तू ना तो पागल नहीं था। प्यार करने वाले कभी डरते नहीं। ए चूड़ी जवन है देखत हऊ? हाँ? इनमें जना हीरा मोती जड़ा पगली है, देख है। हाँ? हाँ, अगर तू कहा ना, तेहू से बढ़िया चूड़ी लिया जाई। सही में? तोहार माँ चेत पहिले ये देखा, ऐसे बढ़िया बढ़िया चूड़ी लिया दे, तू का समझत हो भाई, हमें देखत हो भाई, हमार दिल ना देखे हो। अगर अब लिया ना, हाँ। हमें लाल वाली पहने में हरियर हरियर लिया ना। हरियर हरियर चूड़ी लिया देखत हो। देखा कितनी बढ़िया चूड़ी बा, लेकिन इहू सुंदर लिया हमार वादा बा। ए, का? हाँ, अरे। फिर मामा आ गया। अरे, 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 पतोहिया। का रे? हमरे नंबर पे कंचोदऊ फोन कई के राती कहत है, "I miss you", तो हम कही, हमार लगत है स्कूली, हमार बीएड का ताली। ये कहत रही देवन हमें, हम चूड़ी लेता। हाँ भाई। हम ना कह रहे, पतोहिया ही खुद ही हे भगवान, भगवान तोहार कसम खात है। आ देख बाबू, देख बाबू। का करत है? अरे। मिल बाबू से। हाँ, बांस रखावे वाला ना। बांस, हे, बांस रखाए, अरे, जैसे कहत रही, जब उर्दी नोचत रही ना, हाँ। कहाँ अब तन क्या है, हमार उर्दी है, जंगल में पहुँचा देते। और मारा, और मारा, और मारा, हमरे बाबू के। और मारा, और मारा। हाँ, हाँ, दूसर माई पिटावा। हे, पहले फिर तोहर माई छड़वावत ही। अरे नहीं बेटा, अब नहीं आ रही। अरे, ई बुढ़वा के मानी। को बाबू, हे भगवान। फोन कर। हे, हाँ। मारा, मारा, ए, राज बेटिया, राज। ए, सुना। हे भगवान, राजा। हे भगवान, हे भगवान, अगर हमें नहीं, इनसे हम गलत ढंग से आए हो, तो हमार मौत दे भगवान। ये बतावा, हाँ? इतना बढ़िया हमार माई पाई के तू दूसरे काहे पटावे चला गया? नहीं, नहीं, पटावत नहीं, खुदे हमें काहे हमार चोरी के पैसा दे जा। हाँ, काहे के मोबाइल, हमारा का तो फाड़ दे, काहे के मोबाइल, खुदे कमा। काहे के मोबाइल खरीद अच्छा, हम? बोलावत हूँ, तो मैं बार बार आवत हूँ। अरे बिटिया, गलत जिन सोचा। हमारे एना माँ आदमी काहे चुप रह, तू कचर कचर बोल दू। हमारे नंबर पे फोन कइने है। हाँ। कहा तो भौजी अकेला की करतन करी, कहता हाँ, अकेले का, हाँ, अकेले है, हम कहीं बोलावत बोलन, ई हमार नंबर बांटत ही, ई छिनारा ले जाए, जाए, हमार नंबर छिनारा ना, कहते माइक मार। मार कढ़िया के। ला। ए, तो अपन आदमी ना अपने कब्जा में रहे। आई नहीं है डबल बैटरी, सिंगल पार्ट हकना लगा, भतारे बस में रह गए। हट जाइए, जाते तू। हट जाइए से जा। चल हे माई, नहीं जाएगी, चल। चल, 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 चल। अपने आदमी के कहे ये मत करे माई। अपने उ माई के तो सुसकत ने थुमक ना, अब मार में का मुंह फाड़। अरे माई तो का हम माई कहत ना, हमरे मालूम है, शर्म लगत है। हम ओके बुलाए नहीं रे। हम ओके, हम काहे नंबर हमार देलू है? नंबरवा तोहे देलू है का? हम कहीं कोनो नगद काम करे, ई बदे हमका पता है, एक नंबरवा दे दे के जरे। अच्छा, पता हो के जान के कि छिनरा। अब तू काहे ना जानलू? सुन, पहले हम कहीं कॉलोनी पास करवाए। हमार नंबर देके तू कॉलोनी पास करा, तोर शर्म ही ना लगत क्या? हम कहीं साहेबवा फोन करे, वही पर अरे, वो साहेब हा। वो साहेब हा। बहुत, बहुत अच्छा कर तू। इतना जा तू अपन आगम बिगाड़ा तो कलौता तू है, ये तुमसे ताकत का तकवावत ही तब ना अपन इज्जत ले फिर दूसरा क्यों का करे? ए, चल, लेकिन माई कुल आदत छोड़ दे। अब कहते बिटिया होके कहते छोड़ दे आदत, और नहीं तो तोरे घर में कबो जिंदगी में ना एक जो ना देख माई, आज के बाद अगर तो अपन आदत छोड़ दे, और नहीं तो ऐसे करबी तो तोरे दरवाजे कभी लात न धरब, थूक के चल जा, तोरे दरवाजे कभी नहीं आए, ठीक है? बिटिया, वैसे न करबे, कोढ़िया में फंसा।